टिंग टोंग टिंग, टिंग टोंग टिंग टोंग टिंग टोंग, टिंग टोंग टिंग, टिंग टोंग टिंग टोंग। जल्दी से ना, जल्दी से अलैया लेके भाग चली। अलैया इतना गंदी है, हाँ, नहीं के भाग जाई तो बहुत दिक्कत हो जाई। हाँ, बड़ी बदनामी हो जाई हमार कि कल्लू आलू चुरावत रही ना। आज तक ना केहू क अइसन खेत नाहीं बचा है ना, जेकर हम आलू ना चुराए होई। हाँ, केहू कुछ बोए रहत है तो पहले कल्लू बाई टैक्स ले लेती ना। बहुत मजा आवत हमें चुरावे रहे में। हाँ। अरे जब से आया है मेरी जिंदगी में ये आलू बहार बन के, जब से आलू आया है मेरी जिंदगी में बहार बन के, मैंने एक दिन भी नहीं सब्जी लिया किसी दुकान ठेले वालों से। भैया, मजा आइ गया भैया, मजा आइ गया। एक जगह आलू तूरी बहना, बहन, और मन का बा और तूरी, लेकिन डर लागत है कि वहाँ ना जा, पता नहीं के खेतवा हुए। हाँ। अरे भला, हमरे खेतवा में के बैठा बा हो? हाँ, ई खेतवा में केउ बैठ के का करत बा? हाँ, देखी तनका का करत बा। हाँ, अलुइया खेतवा में का होत बा? कौनो सारे झाड़े तो नहीं फिरत हिन? हाँ, कौन हो रे? के होए? के हो, तनका हर मुँह करो हो। अरे दादा, ई का हो? ई तो पंडित के खेतवा हुए। अरे बाप, अब तो पंडितवा हमें बहुत गरियाई, बहुत है गरियाई। अब पूरे गांव भर में हमें जो हमारी बेइज्जती कराई, घरों लात की आई। अब का हुई? कल्लू बेटा कैसे बचबो? अरे बाप रे बाप, दिमाग तो कैसे लगाई, कैसे दिमगवा लगाई बचे के? चलित बा, देखित बा कौन हुए सार, हाँ? चलित बा, हम ही चलित बा, सार नहीं आई। बाबा, पाए लगी, पाए लगी बाबा। अरे, हम ही आई गए नहीं से, हाँ। अरे सारे नहीं के कल्लुआ, तो ते यहाँ का करे आए रहे? अच्छा, तो ई झउआ में ये ते आलू खोदे है, हाँ? सारे तोका हमरे खेतवा मिला रहा, हाँ? तोका हमरे खेतवा मिला रहा अलुइया खोद के चोरावे के? तब्बे तो कही कि हमरे काहे अलुइया जौन है देखात ना बा, कम बाटे सो। ते सारे ऐसे चोरा चोरा लेके जावा करत है। हम जानी कि कोनो पशु जानवर लेके जात बाटे, खोद देत बा। तो तहीं सबसे बड़ा पशु रहे, जानवर रहे का? हाँ? तोका सारे ऐसे करे के रहा, अरे तोका चाहत रहा तो मांग लिए होते। हाँ? ते आहे खेते हमें चोरावे, खेते हमरे। ऐसन नाई बात है ना बाबा, ऐसन बात नाई है। ऐसन है ना कि हमरे एक रिश्तेदार आए रहे, हाँ, तो आलू नाई रहा, तो ये भाई कि न कहीं अम्मा के जाओ आलू ले आओ, कहूँ जहाँ नजदीके हुए, तो मैं सबसे जे नजदीक के खेतवा तार नजर आए, तो हम कहन कि बाबा तो आपन होबे करे, हाँ, तोरे के ले ली, का घटिए बाबा के। अरे कलुआ, सारे, अरे तोका अलुइया चाहत रहा, तो ते दुकान से गए होते लिए कि तोका जो है, अगर तोरे रिश्तेदार आए तो ते केहू खेत जो है जोत के ओका कुल आलू ले लेबे, हाँ? तो ते बोए रहे, हाँ? कि तोर दादा बोए रहे, बताओ तनका, एको पैसा ते भर्ती लगाए रहे, हाँ? ई हमरे खेतों में ते ऐसे जो है बिना पूछे पाछे ऐसे चलाई बे, हाँ? हाँ, चलो सरऊ, तुम्हें ले चली बा तोहरे माई के लगे, बस तोहरे माई से तब हम बताई थे। ऐसा ना पंडित जी, ऐसा ना, अगर अम्मा कुछ कह देबो, अम्मा से कुछ कह देबो या हम्मे कुछ कह देबो, तो जान लो कि तू बहुत पछताइबो, बहुत है पछताइबो। हम तोरे बारे में कुल जानित है, हाँ, कुल जानित है, तू का करत हो, कैसे का करत हो। करे सारे, हम का करी सा? ते एक तो चोरियो के, एक तो सीना जोरी करत बाटे, हाँ? हाँ, तैसे नहीं मनबे? चल, चल, चल ते, चल ते, घरे चल, चल तोरे माई से सालिस कही सब, चल। ऐसे ना बाबा ना, ऐसे ना कि तू बहुत पछताइबो। हाँ, अगर हमें ले चलबो गाँव में, तो हमरे ऊपर चोरी के इल्जाम लगइबो, तो हमहू तोहरे इल्जाम लगाए देब कि तू चंपा चमेली से मिलत हो अलगे अलगे। यह उखड़ी, वह गन्ना, यह खेते, वह खेते तू मिलत हो। हाँ, और आलू अपने खोदे रही नहीं, हम चंपा चमेली से साथे मिलत देख लियन, तो ये हमें उल्टा हमें फंसावत हिन, आलू के बहाना कह के ब्लैकमेल के करत हिन हमें, समझे? हम कुल बता देब, नहीं तो हम कह देब चंपा चमेली से मिले ही खेतों में आए रहे। एका जान लो बाबा, मेहररुओ तोर तू तूरी और गौवा भर में तोर बदनामी हो जाई। एका जान लियो, हम कुल जानी तो तोरे और चंपा चमेली के बारे में। कल्लू के एक नजर से के बच पाए भाई लोग, हैं? बताओ, ये हमें आलू हम चुराए तो आलू लियन, तो ये आइन हमें धमकी दिया। क्यों कल्लू के क्यों धमकी दे पाए आज तक? बताओ, बताओ, कहो भाईजान, हैं? क्यों से कल्लू डराती ना? बताओ भाईजान, हैं? तोरी लोग बताओ, हैं? तो लोग से हम डराई थे, हैं? नहीं डराई थे ना? हैं? बताओ, सब्सक्राइब करत हो तो ठीक है, नहीं करत हो तो ठीक है, कौन फर्क पड़ी कल्लू के? कौनो फर्क पड़ी? हैं? सब्सक्राइब कर देबो तो तोरे लोग के नाम हम बोल देबे कि तोरे लोग के के हमें सब्सक्राइब किए, के के हमें पसंद करत है कल्लू के, हाँ? जे कल्लू पसंद करी तो सब्सक्राइब करी, हाँ? बताओ बाबा, हाँ? अब बताओ, मार दिया जाए कि छोड़ दिया जाए तुमको, हाँ? चंपा चमेली के स्टोरी गांव में बताई, बाटी कि ना बाटी? बोलो, हाँ, बताओ, मार दिया जाए कि बाबा तुझे छोड़ दिया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। आइए कल्लू बेटा, ऐसा है कि तुम आलू एक झउआ नहीं, एक आध झउआ और लो, तुम्हें जरूरत होगी, रिश्तेदार आए हैं, कोई दिक्कत नहीं, हम कहीं किसी से कुछ नहीं कहने जा रहे हैं, लेकिन ऐसा कल्लू, थोड़ी बदनामी हो जाएगी, हमको लोग जो है कहेंगे कि कैसे पंडित हैं, तो चंपा चमेली उमेली का बात कहीं किसी से कोई लीकेज मत करना, हाँ, और तुमको जितना आलू की आवश्यकता रहेगी हमको बताना, तुम आके हमारे खेत से ले लिया करना, ठीक है? और अब यहीं बात खत्म करो, हम तुमको कुछ नहीं कहेंगे, तुम हमको ना कुछ कहना।